हमरे पियवा के कमाई में समाई नाही बा, हमरे पियवा के कमाई में समाई नाही बा। हमरे दलियो नाही बा, हमरे चउरो नाही बा, हमरे दलियो नाही बा, हमरे चउरो नाही बा। दलिया में डारे खातिर हमरे नमकवो नाही बा, दलिया में डारे खातिर हमरे नमकवो नाही बा। हमरे पियवा के कमाई में समाई नाही बा। ए मोटकी, हम ई कहत है कि हम जात है बजारे, अगर गेहुआ बनाए हो दे दे, वही लागे गेहुओ पिसाए दे, बजरियो कइ लेब। गेहुआ तो आज नाय बनाए है, बिहान बनाए देब तो वही लागे पिसाए दियो। हाँ? तोरे अंदर ना मोटकी, इहे तो ढिलाई है, जौन कमवा आज करे कहा तौन बिहान पे छोड़ देथे। का ढिलाई करत है? चौरो तो पछोरे के रहा है, हमें तो आज चौरा पछोर लेते, बिहान गेहुआ बनाए देब, ले जाके पिसाए लायो। अरे तोका तो जैसे 10 बार दौड़ावे के आदत पड़ गवा है। अरे एक्के रहिया दुई काम हो जाते तो अच्छा रहते कि कौनो खराब रहते? गेहुआ बनाए होते तो बजरिया जाए के टाइम में गेहुआ दे आई, और बजरिया से लौटे के टाइम में गेहुआ पिसा के लेके चला आई। आटवा अबहिन दुई चार दिन भरे के रहा है, यही से सोचे लाओ तब तक चौरे पछोर नाई। और तुमसे ज्यादा चिंता हमरे रहत है, घर में काव बाय काव नाय बाय, काहे कि खनवा हमही के न बनवे के रहत है। इतनही अगर तोहरे चिंता रहत है ना, दूसरे के दुआरी कटोरवा लेके ना पहुँची रहती। तनी बहिनी आज एक कटोरा आटा दे देव, तनी बहिनी आज एक कटोरा चाउर दे देव, तनी बहिनी एक कटोरिया दाल दे देव। पहिले जब पूछी थे तो बतैबे ना करबू, और जब खतम हो जाए दूसरे के दुआरी मांगे खातिर पहुँच जाइबू। चार मनइवा इहे ना सोचत होइहें कि एकर मनसेधुआ कुछ घर में लौटे ना, यही लिए आवत है मांगे खातिर। केहू कुछ नाही सोचत, तू ही ज्यादा सोचत है। का खाली हम ही मांगे खातिर पहुँची रही थे, वो लोग ना अउतिन का मांगे खातिर? जीजी, ए जीजी, ले देखो, आए गए सवेरे सवेरे मांगे खातिर। का हो जीजी, तोहरे लगे जब हम आई थे खाली मंगही खातिर आई थे, ऐसे मिले खातिर ना आ सकते? मांगे वाली तोर पुरान आदत है, यही से हम जानी थे कि आए होबे तो कुछ मंगही खातिर आए होबे। का हो जीजी, तोहार ननदिया कहीं नाय देखात हइन, कहाँ गइन? हमार ननदिया गए बा पढ़े, वैसे पढ़ के कोचिंग होए के तब आई। अरे हम अनपढ़ गंवार हई, अपने ननदिया के अनपढ़ गंवार ना न रखी, पढ़ाए लिखाए के एसडीएम बनाई। यही से अपने ननदिया से घर के कौनो काम नाय कराई, ताकि लिखाई पढ़ाई मन लगाए के करे। काहे ना जीजी, अबहिन तो लिखाई पढ़ाई के जमाना है ना। अरे अपने ननदिया के लिखैबू पढ़ैबू तोहरे ही नाम ना होई, लेकिन तनी अपने ननदिया के खोजो खबर ले लिया करो। हाँ? का खोज खबर लेवे के बा? स्कूलवा से जब आवत है तो खोज खबर लेवे करी थे, का ओकरे घटा बा, का नाय घटा बा। अरे सवेरे जात है, साँझ के लौटी आवत है। अरे ऊ खोज खबर लेवे के हम नाय कहत ही बनवारी भैया, तू तो बतिये नाय समझत है। तब कौन खोज खबर लेवे के कहत है ऊ? अरे ऊ खोज खबर लेवे के नाय कहत है, यहाँ से कह के जात है तोहार ननदिया जात है पढ़े, रहिया में का होत बा का नाय होत बा तुहे पता है? हाँ? कुछ देखे ओके है का ललका, जौन ऐसन कहत है? देखे है जीजी, तब न कहत है खोज खबर लेवे के। का देखी है हमरे बहिनिया के? काहे से हमरे बतिया के विश्वास करबे नाय करी, जब कहियो अपने अँखिया से देख लियो तो विश्वास कियो। तोर कहे के मतलब का है, तनी खुल के कहो। देवकलिया के जौन रहरिया खेतवा बा न जीजी, ओही में तोहर ननदिया बैठ के फोनवा में केहू से बतियात रही, बड़े मजे से बतियात रही। हाँ? ई का कहत है बहिनी? हमार ननदिया वैसन हइये ना है जैसन तू कहत है। और केहू कहबू तो हम मान सकित है, लेकिन हमरे बहिनिया के बारे में अगर ऐसन कहबू तो हरगिज हम मानी ना सकित। हाँ, काहे नहीं, तोहार बहिनिया दूध के धोई बा ना, यही से नहीं मनबो। तुहे का लागत बा, तोहरे बहिनिया के यहाँ हम आई चुगली करे? जौन अखिया से देखे उहे कहत ही, अब चाहे तू मानो या ना मानो। अच्छा, अब हमरे याद आए, तबे तो बहिनी आजकल हमसे ठीक से बतिया करबे नहीं करतीन। तुहू आई गई एकरे बहकावे में। हम केहू के बहकावे वहकावे ना आही, जौन अपने अखिया से देखे उहे आज कहत हई। अच्छा जीजी, हम चलत हई, तोहार ननदिया अगर आई तो कहियो ना कि हमसे ललका आ की कहिस है। अरे ललका, जब सही बतिया है तो काहे कहे से डेरात है? जीजी, हम केहू से डेरात ओरात नाय हई। अब इहे देख ले मोटकी, एक ओर डेरातो नाय बा, दूसरे ओर कहतो बा कि कही वही ना कि हम कहे है। देख ललका, ई बतिया त अपने ननद से हम पूछबे करीब। अब अगर कहीं गलत निकरत है तो जनबे करत है हम कैसन है, काहे कि हमरे ननद भौजाई में बहुत पटत है। हम नाहीं चाहित कि हमरे ननद के बारे में केहू कुछ उल्टा पलटा लगावे। अबहिन तो हम जात हई खाना बनावे, आवे दो बहिनी के, तब वही लागे बहिनी से पूछिब। का रे मोटकी, ललका जौन कहि के गए है, का बतिया सही है? लागत तो ऐसे ही बा, काहे कि बहिनी जैसन पहिले रहिन वैसन अबहिन ना है। जब तोका पता रहा त ई बतिया हमसे आगे काहे न बताए? का बतावे जाई, अब्बे तुमसे बताइब त ये कहबो कि हमार मेहररुआ भाई बहिन में झगड़ा लगावत बा। भौजाई है, कोनो महतारी तो है ना, भौजाई त ऐसनो ननद के लेके बदनाम रहथिन। वह देखा बहिनी आवत हईन। ए बहिनी, ए तनी एहरियन आव, सुन तो। काव कहत है भैया? अरे बहिनी, तनी पहिले ई बताओ, कहाँ से आवत है तैं? अरे भैया, कोचिंग पढ़ के आवत है हम। देख बहिनी, जितना हम पूछत है उतने सही सही बताए, कहाँ से आवत है? अरे भैया, कहत तो हई कोचिंग से ट्यूशन पढ़ के आवत है। का रे बहिनी, तैं अपने भैये से झूठ बोलत है? सही सही बताए बहिनी, नहीं तो हमार हथवा उठे में देरी नाहीं लागी। अरे दहिजरू क नाती, तोहरे शरम नाहीं आवत? जौन बहिन तोहरे हाथे में राखी बांधत, वही बहिन के ऊपर हाथ उठावे जाते हो। अरे मुँह से नाहीं पूछ सकते हो? तू पूछे उछे के रहे दो, हमही बहिनी से पूछ लेब। देखो बहिनी, ट्यूशन पढ़ के आए है, उ तो हमहू जानत हई, लेकिन तोहरे बारे में कुछ शिकायत सुनत हई। अगर कुछ गड़बड़ वड़बड़ हो तो हमसे बताए दो, हम लोग संभाल लेब, नहीं तू जानो तोहर काम जाने। पहिले ओसे पूछ, अरहरिया खेतवा में मोबाइलिया से कैसे बतियात रही? हम पूछत हई ना बहिनी से, बहिनी हमसे बतइहैं, तू का करे बीच में पड़े जात हो? देखो बहिनी, हम तोहार भौजाई है, तुमसे पूछत हई, हम आशा करी थे सहिए सही हमसे बतइबू। बहिनी हो, कल्हिया खेतवा में मोबाइलिया में कैसे बतियात रही है? ए भौजी, हमरे ऊपर शक करत है का? अरे अपने सहेली से बतियात रहे, और कैसे बतियाइब? अबहिनो झूठ बोलत बा। सही सही बताए बहिनी, कैसे बतियात रहे? अरे हम तो पूछते है तो तू का करे बीचवा में बार बार टपक पड़त है? तोरे पूछे से उ बतावत बा? अरे बतइहैं, बतइहैं बहिनी, शर्मात हईन। देखो बहिनी, हम तोहार भौजाई है, हमसे सही सही बताए देव, तू सहेलिये से बतियात रहू, कौनो सहेला से बतियात रहू है? अगर हमसे सही सही बताए देबू त ई बतिया हमरे तोहरे ही तक रहि जाई, अम्मा से नाय कहे के पड़ी हम्मे। हम सही सही बताई भौजी, हमरे सहेली के भाई हईन, हमें देखे में बहुत अच्छा लागत हिन, उन्हीं से हम बतियाई थे। का होई गए मोटकी, तोर मुँह काहे खुली के खुली रह गए? का कहत बा बहिनी? अरे अब का बताई तुहें, बहिनी तो कहत हिन कौनो लड़का से बतियात हिन। का होई गए तुहें? हमार बतिया सुन के तोहार मुँह काहे खुली खुली रह गए? तै चुपचाप यहीं खड़ी रहे, कहीं हिलबे डुलबे ना, जात हई माइक लेके आवत हई। अरे अम्मा, काहे बोलावे जात है? यही मारे तुमसे कोनो बतिया नाय बताइत। ए भौजी, भैया तो दौड़ के गइन माई के बोलावे। अब्बे माई अउते भरे में सुनिहे तो आग बबूला होइ जइहें। तनी हमें बचाई भौजी। तू कमवे वैसन किए हो बहिनी, का बताई? तबो जितना होइ सकी हम तुम्हें बचावे के कोशिश करी बहिनी। हम नाय चाहित कि अम्मा सयान लड़की के ऊपर हाथ उठावें। माई रे, कोयरवा बाले का बहिन रहा देता, चल पहिले हमरे संगा घरे। काहे बनवारी, कोयरवा तय बलबे का? नाही माई, न तही कोयरवा बलबे न हमही बालिब। घरा चल, कौनो बात बा। जौन बतिया तय घरा में कह सकत है, यह ना कह सकते? नाही माई, बतिया ऐसन कुछ बा कि तोसे ना कह सकित। बताओ भौजी, भैया त गए हैं माई के बोलावे, अब का होई? बतिया तुहे आगे सोचे के चाहत रहा बहिनी कि जौन तू कदम उठाए है, उ गांव समाज में हम लोग मुंह देखावे लायक रहिब? ये देख माई, पूछ अपने बिटिया से। ए दुलहिन, हमार बेटउआ का हमसे पूछे कहत बा? अरे अम्मा, कुछ नहीं। का कुछ नहीं? काहे ना सही सही बतिया माई से बतौते कि बहिनी पढ़े के नाव कह के कौनो लड़का से फोनवा बतियात है? माई रे, तै अपने बिटिवा के एतना मूड़े पे चढ़ाए लिए है ना कि पढ़े के नाव कह के जात है, कौनो लड़का से खेते में बतियात है फोने में। का रे बिट्टी, जौन तोर भैवा कहत बा, उ सब सही है, हम सुनत हई? का ओसे पूछत है? चोर चोरी करी त बताई कि हम चोरी किए हैं? यही मारे इतना पढ़ैया लिखैया में हम खर्चा करत हई कि गांव समाज में हमार बदनामी आवे। पढ़ाई लिखाई के नाव करके इतना पैसा हमसे खर्चा करावत है, वो जाके कौनो लड़का से बतियात है। आज से तोर पढ़ाई लिखाई बंद। घर में रह के अपने भौजाई के हाथ बटइबे, चूल्हा चौका इहे कुल करबे तैं। ए अम्मा, हम तो ई कहत हई कौनो बढ़िया लड़का देख के बहिनी के बियाहवा कराए देव। जब तक बियाहवा नाय होता तब तक इन्हें पढ़े देव। काहे कि चूल्हा चौका के साथ साथ पढ़ाई लिखाई भी जरूरी है।